आज दीपावली है ना भइया बहिनी लोग, तो आज लड़िकवा एकदम से धूम मचाए है, धूम हमरे गउँवा के। दीपावली के शुरुआत होइ गए बाटे, तो हमहू सोचन लाओ रंगोली वंगोली बनाई लियई, तउने छुट्टी रहे और आगे के काम करे का रहे। चलिए, इहे झिनकू के बप्पा हमरे ले आए रहे रंगोलिया कहो, नाहीं तो आज उहो खरीद के लाई, तब संझा भर में कहूँ बन पावत। देखो बढ़िया बाय भइया बहिनी लोग, हमार रंगोलिया बढ़िया होई तो कमेंट कइके बतायो जरूर। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी। दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी। दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी। मेरे जन्म के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे। मेरे जन्म के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। अरे वाह बड़की जिज्जी, केतना बढ़िया रंगोली बनावत हो तू, रंगोली वंगोली बनाए भई हो। मने जिज्जी, तू गयू रंगोली वंगोली बनाए डारियो, ले आयु कुल खरीद के। अब हमरे लोग का नाई बलायु कि लाओ ललको दखिनाही का बलाई ली, कुल चीज खरीद लावे, बजरियो से लौटी आयु। अरे नाही ललकी दखिनाही, हम नाई गए रहन बजरिया कहियन, तोहरे बड़कऊ कल्हिया आवत रहे कमवा पर से, तो सब खरीदे लागे तो उनहू खरीद लिहिन। सोचिन कि लाओ खरीद ली, नाई ये कुल सोचिहैं अब्बई कि ये अपने मेहररुआ के नाई मोहाते, तो वही शरम बस खरीद लाए है कुल चीजिया। अरे चाहे जैसे लइके आए हुए, शरम बस लाए हुए, चाहे वस लाए हुए, आए तो गए तोहरे रंगोलिया कुल सामानमा। कुछू नाई आए बा ललका दखिनाही, चिंता न करो, अब्बे हम चलित बाटे बजरिया कहन, इहे हाली हाली सोचन लाओ रंगोलिया बनाए ली, जौने बजरिया से लौट के आई तो छुट्टी रहे, नाई तो संझा होइ जाई इहे कुल करे महियन। ये हमें कजरौटा एक ठो खरीदे के बाटे, कजरौटा मा की सारा कजरा तोहरे बड़कनू चाट पुअछ के सलिया भर में लगाए डारिन बाटे, जान परे कि साजे नाई रहा वहाँ कजरा। और मिठाई खरीदे के बा, मोमबत्ती खरीदे के बा, और दीपक जलावे खातिर बाती खरीदे के बाटे, और माटी के दीपक, भुरकी, मेलिया, तमाम माटी के चीज हमें खरीदे के बाटे, जानियो। हाथी घोड़ा खरीदे के बाटे चढ़ावे खातिर, और लाई खरीदे के बाटे। और ज्यादातर तो हमें मटिए के सामान खरीदे के, काहे कहियन कि हम मंतरवा जौन कुल जानित बाटे ना, ओका जगावे के तो है हमें। मंतरवा? तू केस मंतर जानत हू जिज्जी? हमरे लोग का तो नाई बतायू। अरे कवन मंतर तोहरे जिज्जी नाई जनती? सांप काटे, बीछी काटे, कुल के मंतर जानत ही। आग बान्हे के हुए कहूँ तो बान्ह दिए, और जो केहू के पियट झरत हुए ई तो झार दिए एक दाई ना, तो महीना भर तेकर टट्टी रुक जाए। जवन मंतर हम जानित है। अरे जिज्जी, तो कहियो बतइबो न किहू कि तू एतना मंतर जानत बाटियो। का करे बताई, तउने पड़ोसिन लोग ओकर फायदा उठावे। अरे जब केहू फायदवे ना उठाए पाई तो तोहरे मंतर जाने कवन फायदा है जिज्जी? जानत हू ललका दखिनाही, एक मंतर हम और जानित है, पड़ोसिन का जरावे वाला। हे जिज्जी, ओका हमहू सिखाए दियो, पड़ोसिन का जरावे वाला मंतर। अच्छा ठीक बा, तो तोहरे सबका सीखे के होई तो भुरका उरका माटी के तोहरे सब ढेर कुल ले खरीद लिहू, तब सिखाए दिए मंतरवा। ठीक है जिज्जी। अच्छा हे ललका दखिनाही, तोहरे लोग खड़ी रहो, अब हम जाई झोरवा ले आई। ए दखिनाही, अब हमरे लोग चलो भुरका उरका खरीद लावा जाए, मेलिया वेलिया, तब आज ही बड़की जिज्जी से मंतर सीख लियावा जाई दोनों जनी। अरे दखिनाही, हमें जुगजुगहिया बत्तियो खरीदे के बाटे ना, खरीद लियावा जाई, लइके आवा जाई, आज अपने अपने घर में लगावा जाई, जुग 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 जली रतिया के। हाँ हाँ, काहे नाई ललका जिज्जी, हमहू खरीदबे रहन, लेकिन भुलान रहन, कहो तू याद दिलाए दिहू। ये मोरी मैया, ई तो ललकी दखिनहिया भतार काटिन जुगनहिया बत्ती लावे के कहत हई। अरे हमका चूक जाबे, हमहू लइके आई, भले हमार मड़ई घर हुए, वही में लगाए दियब, जुग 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 करी। हमरे दर्शक भइया बहिनी लोग देखिहैं तो कि मोटको लगाए ही अपने घर में जुगनहिया बत्ती। चलो चलो हे ललका दखिनाही, कि बतियाबे करबो दुपहरवा भर यहीं? अरे नाही जिज्जी, तू चली गए रहू झोरवा आने, तो हमरे सब सोचन कि लाओ दुई बात तहुलिक कही नहीं लिए, अब टाइम ना मिली बतकही मारे कहियन। अरे हे देखो दखिनाही, बड़की जिज्जी तो जौन बड़क के झोरा लाई, ठीक किहीं जिज्जी, जौन बड़का झोरा ले आई हैं, वही में कुल सामान आपन भर ले हैं। चलो हमरो सब बड़ा बड़ा झोरा ले लिया जाए, तब वही लागे चला जाए। चलो दखिनाही हाली हाली, बड़की जिज्जी के तो कुल काम होइ गए है, रंगोली वंगोली बन गए बाटे, हमरे लोग का तो अभी कुल काम पछरा बाटे। अहे ललका दखिनाही, वैसे ही चटकीला के घर के कहीं न चलो, एक ठो कुकुर कटहा बाटे, पाई जात है तो मसुइया जुरते हबक लियत है। अरे नाही जिज्जी, चलो कुकुरा अब कहूँ चला गए बाटे, कटहा नाई रह गए बाटे। चलो चटकीलो का बलाई लिया जाए, तब चला जाए वही लागे। नाही, चटकीला वटकीला तो बलावे के नाई बा, वैसी नाही चले के बा। चलो उनके घर के कहीं नाही चले के बा, इसी बगिया कहीं निकल चलो। अरे काहे दखिनहिया, चटकिलिया अब बदल गई ही, पहले निहायत नाही रह गए बाटे, जानियो। कुछो नाही बदली है चटकिलिया, जानियो जिज्जी। कुल होई जाए चाहे जितना कुकुर बदली जाए, लेकिन उनके पूँछ टेढ़े रही, सीधी नाही हुअत है। अरे तू बहुत जानत ही कि कुकुर के पूँछ टेढ़े रहत है। चटकिलिया बदल गई, बदली, जानियो। अरे ये दोनों मिली तो लागत बा जैसे चटकिलिया खरती घर ही लड़ बाज डरी हैं, इ नाई कि चलें अगवा कहियन। चटकिलिया खरती हमसे बोलत हू, बाजत हू ना, तो ई जान लियो अब हमसे बोलियो भर ना तू। हाँ, हाँ, नाई बोलबे, तुमसे बोले बिना के पता न रहत बाटे। तोहरे गर्ज लागी, तोहरे गर्ज लागी, सझवा भर में कुछ न कुछ मांगे अइबो जरूर, मंगती नियो। अरे दखिनहा रहे दो, चटकिलिया इतनो बेकार नाई है। अबही तोहार बेटवा चोटान नहा, तो चटकिलिए कामे आए रही। अरे हाँ जिज्जी, सही कहू, कबो कबो दुश्मनो कामे आई जात है। इतना बेकार थोरो ही चटकिलिया, अब बदल गे बदल। देखियो जिज्जी, घुमाए फिराए के दखिनहिया वही पासा पाई, लेकिन जब कुल लड़ झगड़ हुई तब। अच्छा बहिनी, अब हाली हाली चलो, नाई होई जाई दोपहर ही तोहरे सबका। रहे दियो, चटकीला का नाई बोलावे का है। ए चटकिलिया, का करत ही रे? चलबे नाई बजरिया का? आई गए ना हमारे जिज्जी, हम कब्बे नाई से अगोरत रहन कि जिज्जी आई नाई, झोरा वोरा धई के तैयारे रहन। चलो हाली से खरीद लावा जाए कुल सामानवा, नाई तो होई जाई बहुत देर। अबही आई के हम बर्तन भड़िया कुल मांजे के बाय, परा बाय। ललको भतार काटो का देखो कितना खुश होई गई चटकिलिया का दियखी के। अरे ऐसे सुनसान बजरिया का चलबो जिज्जी, तनिका गाय बजाए दियो कुछ। झोरवा लैला सखी बजारे चली, झोरवा लैला सखी हो बजारे चली। झोरवा लैला सखी हो बजारे चली। जिज्जी जाबो बजरिया तो काव काव लियाबा हो? काव काव लियाबा हो, काव काव लियाबा हो? चटवा लैला सखी चाटत चली। चटवा लैला सखी चाटत चली। हो झोरवा लैला सखी बजारे चली। झोरवा लैला सखी बजारे चली। हाली हाली चलो बहिनी, नाई दोपहर होई जाई। अबही बहुत काम बाटे घरा, जानी। हाँ जिज्जी, अबही हम घरा कपड़ा लत्ता कुछ नाई छांटे हई, और झाड़ू बहाड़ू फिर से करे का परी, जौन सबेरे कुछ बनाए खाए रहन, खनवो बनावे का बाटे। अरे हमहू जिज्जी बर्तन भांड़ा कुछ नाई माजे है, जल्दी चलो। अरे तब तोहरे लोग त्योहारे कहिया नाई है कि सुध कई लियो रपटि के काम धाम, बतकही मारे लाग रहबो यहाँ खड़ी होई के, तब देर ना होई जाई, का कई पइबो तब? अरे जिज्जी, तब का करा जाए, सोचा गए लाओ तनिका बतुआई लिया जाए, अब सझवा भर तो मौका ही न लागी। अरे अब रहाई दियो जिज्जी, हंसे तो सूप हंसे, चलनी काव हंसे, जेकरे 72 छेद। हमरे सबसे ज्यादा तो तुही बतकहिया हर बाहर मारत हियो, खाली हमरे सबका नउआ रहत है। अच्छा, अच्छा, चलो, बहुत दूरे बजई ना करो दीपावली के दिने, जानियो। आओ बहिनी दीदी, दिया ले लियो दिया, काकी भौजी आजी नानी माई, दिया ले लियो दिया, शुद्ध माटी के दिया, शुद्ध माटी के दिया, दिया ले लियो, अपने घरे ले जाओ, बढ़िया दिया, अंधियारा मिटावे, उजाला फैलावे, दिया ले लियो दिया। रंगो ले लियो, बेचित बाटे, रंगोली बनावे कहियन, बढ़िया ले लियो, भुरकी, मेलिया, कजरा ऊटा, घुनघुना, खेलौना, जाता, रस्ते का माल सस्ते में, रस्ते का माल सस्ते में। आओ हो बहिनी दीदी, दिया ले लियो दिया, दिया ले लियो दिया, रस्ते का माल सस्ते में, रस्ते का माल सस्ते में। कब से गोहरावत यू मम्मी तू, अब केहू नाई आवत है। आज 15 रोज से दुकान धरे है, अक्को दिया बिकान नाई है मम्मी। सबे वही बड़ुआ की दुकान पे जात है, लियत है, चाहे महंगा ही मिलत हुए। हमरे लोग के अक्को दुकान पहियन दिया नाई बिकात बाटे। धीरज धरे रहो बिटिया, धीरज धरे रहो, बिकाई काहे ना। केतना दिन से मम्मी धीरज धराए है, वो अपने लोग का भाई अक्को दिया ना बिकान, अक्को दिया ना बिकाई, तो कैसे हम कती छुरछुरियावा लेबो, हथिया घोड़ावा लेबो, मिठाइया लेबो, और भैया खातिर कैसे कपड़वा लेबो, भैया नंगे है। ऐसे बिट्टी हारा नाई जात है, हिम्मत, हिम्मत धरे रहा तो भगवानो साथ दियत है बिट्टी। ऊपर वाले के घरे दियर है, अंधियर नाई है, ऊपर वाले जब दियत है तो छप्पर फाड़ के दियत है बिटिया। इंतजार करो, कुछ ना कुछ तो बिकाबे करी, हमरे लोग के दिवाली मनाई जाई अगर दया करिहैं भगवान तो। कब से हम संतोष मारे हैं, लेकिन मम्मी एक्को दिया नाई बिकात है। तू हर सलिए तो ऐसे कहत हू, लागत है यहू साल हमरे लोग का दिवाली न मन पाई मम्मी। आवो बहिनी दीदी, दिया लइ लियो, काकी भौजी, दिया लइ लियो, माटी के शुद्ध दिया, दिया जलाओ, घर के अधियारा भगाओ। केतने मा दियबो बहिनी दियावा? जतने मन कहे बहिनी, ततने मा लइ लियो, जतने में सबके खिया पावत हो, ओसे कुछ सस्ते मा लइ लियो हमरे खिया। आओ, अगवा चली आओ, आओ, आओ बहिनी, आओ देख लियो दियावा। अरे आवत हो गए तोहरे दुकनिया पहियन, गोहरावत रही तो। और केतना आवा जाए, ऊपर चढ़ लिया जाए दियावा के का? अरे यही मेर काहे बोलत हो बहिन जी? अरे हमार तो फर्ज हुआ है, कस्टमर भगवान के रूप होत है, गोहरावे का तो हम गोहराइत है कि आओ, आओ। ये कौन आदत हुआ तोर दखिनहिया, हाँ? बेचारी गरीब मनई चार पैसा खातिर गोहरावत ही तो ओसे टेढ़ बोलत ही। अंते कहूँ फ्री मा पाई जाबो। अरे अच्छा, अच्छा जीजी, गलती होइ गई, गलती होइ गई। पूछो दियवा का केतने में देहे, ओकरे बाद खरीद लियवा जाए, दियर होत है। कहते गंगो पार वाली घूमत ही, आवत ही, हेवरिया के मानो वहो दियवा खरीदी। ए गंगा पार वाली, आओ, यहाँ दे खरीदा जात है हमरे सब दियवा, आओ यहीं खरीद लियो तुहू। हमरे खिया खरीद लियो चाची दियावा, अपने हाथे से बनावा गए है, हमरे सब बहुत मेहनत करा गए है, कंडी सुलगाए को हिम पकावा गए है। हमरे मम्मी 15 दिन से दुकान लगावत ही, एक्को नाई बिका है, सब ग्राहक लोग आवत है, बड़ी बड़ी दुकानी जात है, खरीद लियत है, चाहे का ना है वह महंगा ही मिले। और हमरे सब रोडे किनारे दुकान लगाए है, केहू नाई खरीदत है चाची। खरीद लियो, तोहरे आगे हुआ हाथ जोड़ित है, तोहार गोड़ धरित है चाची, हमरन खिया खरीद लियो। आप सब खरीद लेबो तो हमरे लोग के गरीबों के दिवाली मनाए उठी। हमरे लोग छुरछुरी खरीद लेब, हमरे मम्मी हमें खातिर फराक खरीद दे, हमरे भैया खातिर कपड़ा खरीद दे हैं चाची, हमरन खिया खरीद लियो। हाथ जोड़ित है चाची, हमरन खिया खरीद लियो। तोहरन खिया खरीदब बिट्टी, यही मारा तो तोहरे खिया आवा गए बाटे, वैसे थोड़ो आवा गए बाटे। रो ना, रो ना, चुपाई जाओ, तोहरन खिया खरीदा जाई। हाँ, हाँ बिटिया, रो ना, तोहरन खिया खरीदा जाई, तोहरो सब दिवाली मनायो, हमरे सब दिवाली मनाइत है। कै दर्जन लियत रहू जीजी दियावा हर सलिए? हम तो भुलाइ गएन। हर सलिए तो हम बहिनी 5 दर्जन दिया खरीदत रहेन। अरे, एसो केतना खरीद ली, 10 दर्जन की तो खरीद लियई। नाही, ओतने में बेचारी कवन भला होई, कवन मेर दिवाली मनाई। एक काम करी कि टोकरिया भर के हमहू खरीद लिए, टोकरिया भर भर यहू कुल खरीद लिए, लइ जाब गउँवा भरे में बाँट दियबे, सभई जलाए लेहैं, आपन गउँवो में भलाई होइ जाई, यहू बेचारी के भलाई होइ जाई। हे बहिन जी, एक काम करो, 50 दर्जन दिया ई हमार पैक कइ दियो, एक टोकरी भरि के। 50 दर्जन? देखियो बिट्टी, हम कहत नाई रहन कि भगवान के घरे दियर है अंधियर नाई, ऐसे भगवान कस्टमर के रूप में भगवान आई जात है। भगवान देखो, बहिन जी आई हैं, केतना मदद करत ही, 50-50 दर्जन दिया लेहैं। अब की हमरे लोग दिवाली मनावा जाई, भगवान हमरे लोग के सुन लिहिन बाटे, साथ दे दिहिन बा, तो काहे ना मनावा जाई। ए चाची, ए चाची, लियो, लइ लियो, लइ लियो दिया 50 दर्जन गिन के, और सस्ते में हमें कमे रुपया दे दिहू। अब का तोहरे सब जनी मुँहा बाए है, चलतिउ नाई 50-50 दर्जन दिया लइ लियो और मूड़े धइ लियो, गंगो पार वाली आवत बाटी, वनहु मूड़े धराई दियो, लइ लइ चला जाए। देखो बहिनी, पैसवा गिन लियो, बराबर है। अरे बहिन जी, हम तो कहते रहे सब जनी से कि कमाई दियो, लेकिन तोहरे सब है पूरा पैसा दे दिए, तू कानी का करे। अरे काहे नाई बहिन जी, मने पूरा पैसा काहे न दिया जाए? इतना मेहनत किहू बाटे, बड़े बड़े शोरूम पर लियो ही तो और फदिले दिए परत हियाँ, पूरा पैसा न दिया जाए। अब हम तो आपो सबसे कही थे बहिनी कि बड़े बड़े शोरूम मा ना खरीदारी करबो दुई चार मनई, तबो उनके सबके कौनो घाटा ना होई। लेकिन जौन सड़क के किनारे बेचत है बेचारे छोटा छोटा दुकान धई के, उनके यही से रोजी रोटी चलत है और उनके परिवार के यही से दिवाली मनाई जाई, तो हम तो कही थे वहीं खरीद लिया जाई सब जने, तो उन्हें सबके दिवाली बढ़िया से मनाए उठे। अरे तोहरे लगे पैसा बाटे तो हमरे तोहरे बढ़िया से दिवाली मनाइबे, और छोटी मोटी दुकान पर जो खरीदारी कई लेबो तो इन्हों लोग के बढ़िया से दिवाली मनाए उठी। बहिन जी, फिर आवा जाई। काहे ना आवा जाई बहिन जी, जब कौनो काम लागी तब आवा जाई आप एक दुकानी पहियन। अच्छा तो हमरे सब चला जात है, नहीं बड़ी देर हुई। अरे जिज्जी, कहो तोहरे लोग मिल गए, नाई तो हम दादा सबेरही गयन है, पूरे बजरिया भरे में घूमि डारा, हमार कहूँ दमवै नाई पटत रहा। तोहरे लोग कहो मिल गए दादा, वह बेचारी जौन गरीब के रही, एक मिली सड़किया पर लगाए रही दुकनिया, ओकरे दुकनिया पर तो दाम पटि गए। अरे तो तुहें शौक है ना अकेले जाए कहियन गंगा पार वाली, नहीं कहू कि लाओ एक आखर बलाई लियई जिज्जी कहियन। का बलाई ली जिज्जी, तोरे बूढ़ा के डर से तोरे घर नाई आवे का मना कहत है। का करी बहिनी, हमार बूढ़ा वैसे है ये है। अरे जिज्जी के बूढ़ा तो जवन मेर ही ना कि उनसे कुकुरो बिलार डरात है, कुकुरो बिलार। का करी बहिनी, जौन हमरे करम किस्मत मा रहा तवन मिली है। हमार करमवे किस्मत बेकार रहा तब तो इतना कौन है बेकार बूढ़, कटही बूढ़ मिली है हमका। हमार बूढ़ा तो बहुत नीक है जिज्जी, बहुत हमें मानत मोहात ही, कमो कराए लियत ही हमार। ए जिज्जी, हाली हाली चलो, हमार देवरनिया अगुअरत होई, बेचारी कहत होई बजारी काव चली गईन, अइबे नाई किहिन, अकेले परेशान हुअत होई खाना पानी बनावे मा। अरे ललका, हमरे खानी तुहूँ अपने देवरनिया मूड़े पे ना बैठाई लियो, नाई अंगूरी पे नचाई तुहैं, अंगूरी पहियन। अरे नाई जिज्जी, हमार देवरनिया बहुत नीक बाटे, हमें बहुत मोहात ही। हे सखी दिया ना जलाइला, फिर ना अइहै दिवाली। हे सखी दिया ना जलाइला, फिर ना अइहै दिवाली। बहिनी, भैया लोग, हमरे तरफ से, हमरे आराध्या बहिनी कार्टून के पूरे टीम के तरफ से आप सबका बहुत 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 दिवाली के मुबारकबाद। हमरे तरफ से।